अवधी बानी के सभे दर्शकन का हमार भानु भैया के सादर राम राम, जय सिया राम, प्रणाम। खेती बानी के ई सेक्शन मा आज हम आप सबका लेके चल रहिन है भुट्टा के खेते मा, जेका हिंदी मा मकई कहा जात है। तो आवा और चला जाए भुट्टा के खेते मा और डायरेक्ट आपका हम खेते से दिखउबे कि भुट्टा कौनी मेर पैदा होत है, वही के बिरवा कौनी मेर, पेड़ पौधा कौनी मेर होत है और वही का कौनी मेर से तूरा जात है, वही के छिलका कैसे उतारा जात है और वही का भूजा कैसे जात है, भून के फिर खावा जात है चटकारा लगाई के। जे कोऊ ये संस्कृति से जुड़ा है, अवधी से जुड़ा है, वही के लिए बड़ी अच्छी बात है। और जे कोऊ ना जुड़ा है, हम तो सबसे गुजारिश करित है, सबसे हाथ जोड़ के विनती करित है कि यही से जुड़ा जाए। ये हमार माटी आए, अवधी आए, यही से दूर नहीं होइ सकत है। तो बिना देर किहे हुए आवा चला जाए भुट्टा के खेते मइहन। अब यही मा जाए के देखा जाए कि भुट्टा कौनी मेर होत है। देखा, देखा, हम अपने भैया से बताइत है कि नीचे दिखावा जाए, यह एक एक जर होत है और यह जर यही मेर जमीन का पकड़े रहत है और धीरे धीरे यह गांठी मेर, दो तीन मेर गांठी ऐसे रहत है और पाती, एक तना यही मेन है, यही गांठी और तना मइहन बिच्चा मा भुट्टा यानी कि मकई फरत है। तो यही का अंदाजे खातिर कि भुट्टा हमार पाक गवा है कि नहीं पाक गवा, दाना यही मा पोढ़ाई गवा कि नहीं पोढ़ाई गवा, काहे ते जब एके दाना मजबूत हो जात है तो एका आगी मा भूजे मा बड़ा अच्छा लागत है और बहुत अच्छे से पाक जात है। और बहुत ज़्यादा अगर यह पोढ़ाए जाए, पाक जाए, तो यही के फिर बाली नहीं खात बनता है, फिर वही का, मतलब पाक जात है तो वही के लावा बनावा जात है, पॉपकॉर्न जेका कहत है, सब कोऊ पिक्चरे मा बैठ के खात जात होई हो, जानत हो सभै। तो हम सभै का करी थे कि यही का यही, अच्छा, ये हमरे हाथे मा जौन या देखत हैं आप, यही का हमरे अवधी मा दराती कहा जात है, एके नाम दराती है। और पता नहीं और सब कोऊ का अंग्रेजी मा कटर कहत है, का कहत है, मगर अवधी मा दराती कहत है। तो बिना देरी किहे हुए यही दराती के सहायता से, और हालांकि टूट तो ऐसे जात है अगर चाहा जाए, लेकिन बचाए के यही का यही दराती से काट लीन जात है। तो हमरे हाथे मा यह भुट्टा आइ गा है और ये दराती हम एका बचाए के नीचे धर देइत है और आप सबके बीच मा यही का परत दर परत उखाड़ित है, एका जौन है खोलित है, देखा जाए कि एका कौने मेर ओपन कीन जात है। यही का ऐसे एक एक पाती प्याजी के मेर, जैसे प्याज के अंदर बहुत बहुत परत होत है, वही मेर एक परत होत है भुट्टा के, और बड़ा अच्छा लागत है। खेते मा आए के भुट्टा नोचे, तूरे और वही के तूरे के बाद मा वही के बकला निकारब, निकारे के बाद मा वही के भूजब, ये सब बड़ा अच्छा जो है लागत है। और सबका करे के चाहिए और अपने जमीन से जुड़े के चाहिए भैया। सबसे बड़ी बात तो यह है कि अच्छा, यह देखो भैया, यही के अंदर आप देखियो कि जैसे ये ऐसा रेशा निकरे हैं, यही सब एके प्रोटेक्शन दियत है, एके सुरक्षित करत हैं बाहरी समस्या से, बाहरी दिक्कतन से, बाहरी टेम्परेचर से बचावे खातिर ये सब यह रेशा रहत है। ये जौन भुट्टा हम तूरा है या दुद्धा एका कहत हैं, दुद्धा बाली, यही के सफ़ेद सफ़ेद मोतिन जैसी बाली आप देख रहे हैं, मोतिन जैसे दाना आप देख रहे हैं, बहुत गजब के होत है। वही के स्वाद, वही के महक वाकई बहुत गजब के होत है। तो हम सभै बचपन मा का करत हैं कि यही के जौन या निकरत रहा बार, तो या का ऐसे ऐसे लगा ले मोछे मा। तो ये बचपना रहा, वो सब समय के बात होत है। तो अब तो खैर धीरे धीरे जौन है, अच्छा, यह बाली हम सबने, अच्छा, यही के यहू इस्तेमाल होइ जात है। ये जौन पाती है, यही का हम सभै का करित है कि लेके जाइत है और अपने घर के जौन बैल, गोरू, भैंसी जौन किसान भाई पाले रहत हैं, वो यही का खवा देत उनका, तो बहुत फायदेमंद होत है। हरा चारा एक तरह से होइ जात है। तो यही का इधर रखे देत हैं हम। और यह हमार बाली, भुट्टा, मकई, जौन आप कहो यही का, वह मान के चलो, यह बिल्कुल तैयार है भूजे खातिर। यही मा भूजे खातिर का कीन जात है कि एक ठो लकड़ी झखरा उखरा के, झखरा कहत हैं अरहर के जौन तना होत है, वही का झखरा कहत है। अलहरी जौन होत है, हमें अवधी में कहा जात है, तो हम कोंच दीन जात है, आग बार के, और यही का वही मा तपावा जात है। 5 से 10 मिनट तक का बढ़िया आगी में पाकत है, और वही के बाद में लगाए के नींबू और नमक चटखारा मार के मनई खात है। जौन मजा यही मा है, तौन मजा पॉपकॉर्न और पिज्जा मा कहाँ होइ सकत है। यही के साथे हम अब जौन है यही का लेके चल रहे हैं आगे, और आगे की वीडियो आपका दिखावा जाए। तो भुट्टा भूने के प्रक्रिया शुरू होइ गए है। यही मा हम सब है, झखरा के लकड़ी तो नहीं मिली, लेकिन कोनो लकड़ी आए, वही कोंच दीन है, और वही का कोंच के अपन जौन है आग बार के और भूना जा रहा है। आसान नहीं होता ये सब लोगन का। भाई, जब आप लोग निकलत हुई हो गाड़ी घोड़ा से, तो सड़क के किनारे भूजत मिल जात है, 10-5 रुपया खर्च करके वही का खा लीन जात है। मगर अपने हाथ से खेते में जाए के तोड़ना और तोड़ के फिर वही का पूरी प्रक्रिया के तहत आग बार के और भूजना। अच्छा, भूजो के बड़ी कला होत है। या जौन आग बरत है तो या मा धुआं ज्यादा ना हुए, नहीं तो ये भुट्टा धुआं जात है। और अतना मीडियम भूजो कि ना तो या कच्चा रह जाए, कच्चा रह जाए तो पेट चल जाए, और ना तो ज्यादा पाक जाए, ज्यादा पाक जाए तो इसके जौन है स्वाद से बेस्वाद हो जाए। तो यही लिए बहुत ही टाइम मैनेजमेंट के बड़ा अहम रोल होत है यहू में। अच्छा, या के जौन ये पीछे लगावा गा है लकड़ी, ये लकड़ी के का होत है कि अगर या एहमा आग पकड़ लिहिस, तो ये टूट जाए बर के, यहू बचाए रहे के पड़त है। यही मारे ऐसे जगह पे यही का स्टेबल करे के पड़त है, रखे के पड़त है कि ये लकड़ी न बरे पावे। भुट्टा मा आँच लागे, आँच मा बढ़िया या रोस्ट होए, बढ़िया से पके, मगर लकड़ी ना पकड़े पावे, लकड़ी बचाए रहे। और देखो, बड़ा गजब के महक आ रही है। और देखो, ये दिखाइत है, या देखो, जौन जौन या दाना परिपक्व होइ गया है, वो देखो, लावा बन गया है। खैर, एका भूज लीन जाए, तो फिर आगे की प्रक्रिया आपका बताई थे। गोड़े से लेके और मूड़े तक का पसीना आ जात है। आसान नहीं होता है आगी के सामने बैठ के और भुट्टा भूनब और वही का 10-15 मिनट गर्मी में वही के सामने रहब, बहुत आसान नहीं होता है। यही मारे अगली बार जब कोऊ सड़क के किनारे बैठ के भुट्टा बेचे तो वैसे ज्यादा मोल भाव ना किहो भाई, जौन कहे 10-5 उका दे दिहो। और स्वाद के, महक के, जब नींबू के साथ में नमक मिलत है तो गजब के स्वाद और गजब के महक आवत है। हम अबही चीखा नहीं ना, एके बावजूद हमका लागत है कि आह, बहुत गजब के होए। तो नींबू और नमक, मिर्चा सब तैयार है, एहमा लगा दीन गा है इसे, और बस एका खाए के बारी है। और हम खाए के फिर आपका बतौबे, और आपो लोग हमका बतायो कि भुट्टा के स्वाद कौनी मेर होत है। अवधी बानी चैनल पे बना रहा जाए। यही के, एका ये जौनी मेर पहले के वीडियो का आपन सब प्यार दिहो सब जने, वही मेर एका प्यार दीन जाए। और यही का जन्म या राम जी के बानी आए, अवध के बानी आए, हमार माटी आए, तुम्हार माटी आए, सबके माटी आए, ये सबके धरती मैया आए, ये सबके जो है मातृभूमि आए, मातृभाषा आए, यही के सम्मान कीन जाए। जौनी मेर गुजरात वाले गुजराती के सम्मान करत हैं, पंजाब वाले पंजाबी के सम्मान करत हैं, वही मेर हमका सबका चाही कि अवध वाले अवधी के सम्मान कीन जाए। आवा अवधी के विकास कीन जाए, अवधी का आगे बढ़ावा जाए। जय अवध, जय अवधी, जय जय सिया राम।